इस तरह मेहरारू के एकाध दिन उठाउब डंडा, लागई तोड़ब हम खुदे, होई जइहें मनई। ले ना जा पउब्या? ना, एका तुहीं लइ जा। चला ठीक बात, तो पहुँचा देत ही, मगर अब अंधे याद रखे रहे, हम गोबर ढोब ना। एनहन दुइनो में से एक खी तरवा छुआ। का भा? कुछ ना, एका मतलब करंट एहमा आवत। सुना पहले मुनवा। इतनी हमरे गुस्सा लागत ना, कहा जिन कुछ। एक जने बाटे, उनका पता ना रहे, इतनी बड़ी बड़ी घास होई गया बाटे, चाहे कीड़ा आवे, चाहे बीछी आवे, उनका तो कोनो काम धंधा तो रहत ना है। बेकार घास छोलब तो हमार मेहंदी खराब होई जाए। अब का करी हम, मगर का करी, करे के पड़े, उनका पता निसा तो रहत ना है। भौजी, कहाँ गए सूरज? काहे का भैया? काम रहना, बताओ कहाँ बाटे नो पहले। उनसे कौन काम पड़ि गया बाटे? वो बहुत लायक बाटे का जौन उनसे काम पड़ि गया बा? उनसे बहुत तगड़ा काम है। पता नहीं कहाँ बाटेन, देखत बाटे इतनी बड़ी बड़ी घास होई गई, मने काट के छोड़ का काट दी, पता नहीं कहाँ चला गा बाटेन। हम तोहरे घासी ओसी के जानी ना, बस कहानी बतावा जिन, हमसे पैसा लीना कर्जा। तोसे पैसा लेहे बाटेन? और का, हमका चाही उ। कब लेहेन है? हमका तो बतउबो ना भएन। जब अब घरे भाग गई हैं। हम तो जनते ना आए ही। जानते ना, सब पता है तो वो सब जने का। सही भैया, खाली हमका पता ना बाटे। हमार पैसा चाही बस, चाहे आपन गहना बेच के दे, चाहे जैसे दे हमका। ना, हम गहना वहना ना बेचब आपन। अब वो नहीं ले बाटे, नहीं से ले आ। वो तो ना दे पाई, हम जानते ही। जय दे बहाना, इसे कहीं निकल रही है घरे से। हमका तो कबो बतउबो ना भएन कि पैसा ले नहीं हम उनसे उधार। हम ई ना सुनब, तोहका बताए हैं ना बताए हैं। चला। हम जानते ही। चला ठीक बा, इहे तो हम पूछब, देवा देब ता पैसवा। पैसा हमार मिल जाए चाहिए, बताए देते, नहीं तो हम गोड़ा हाथ तोड़ डाउब। धन्यवाद भैया। का भाई? उनके गोड़वा हाथवा तोड़ देते ना, हम एकदम खुश होई जाइत। पैसो हमार ना मिले का? इतना जल्दी ना तोड़ब, लेकिन तोड़ डाउब बाद में। हम तो कही लगते तोड़ देते ना, उनसे मत जीव भी आई के बाटे, उनका दुआरे एक मिनट पता ना रहत। पता ना रहत। पैसो कब देइहें बताओ, फिर हम आई वही दिन। चला भैया, ये पूछा पूछब तो बता दे। हाँ, हमका चाही बताए देना, ठीक है ना? ठीक बा। ये उधार पैसा के धबी ना लेन, हमसे बतउबो ना भएन कौन काम करेन भाई, उधार लेके बैठा बाटेन। चली देखी तो कतो हुइहैं ये। सुनत बाटे आ? उठबे आ? और कैसे तू कर्जा ले ले बाटे आ? अब हमका बतउबो ना भया। सुनत बाटे आ? अरे, ए भैया, ई जुआर लगाई कहाँ चला गए ने सुबेरे सुबेरे? हम सोचत है, अबे उठ सोते बाटेन, तहन कहेरी हम। ये हियाँ एक पिछवारी सोवत बाटे। सुनबे? उठबे, रुक जा। का दिमाग खराब बा? का दिमाग खराब बा? नींद लाग गया, हियाँ पहुड़ा है, तबो नहीं तोरे। एक बात बता दी। का? हमरा दुआरे ओरहन ना आवे के चाही। कथा को ओरहन? सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर दे, हमरे दुआरे आके ओरहन देत बाटेन। कौन रहन है, आके ओरहन देता है तोहका? ओ नहीं। के? जैसे पैसवा उधार लेहे बाट्या। अब केतना पैसवा उधार लेहे बाट्या तू? पैसवा असल में उधार ना लीन रहे, बस ऐसे लाई लीन है, तनिक जरूरत पड़ गई। केतना बिना जरूरत है रहीस कौन? तू हमसे ना बताए पाया, कर्जा ले ले, दुआरे आवत बाटेन कर्जे, हाँ? अरे, का कर्जा ना है, कहती यारी दोस्ती में लाई लीन बस ऐसे। तो काहे आके हमसे कहत बाटेन? हमका चार बार सुनाई गैन। पांचवी सुनाए हो तो सही रहा न, चारे सुनाए से ठीक ना करे। तार दिमाग एकदम होइ गया बा खराब। और का हुआ घर में कइ के आए रहे हा? का हम कइ के आए रहे? का कइ जाना, हमका पता लगे ही बाटे, हैं? अरे अब हम कहे हुई हेरबे करबू, पर हम थोड़ी जानते सुंघियावत चली अउबू तू, जहाँ रहबे वहीं। तार एकदम दिमाग होइ गया बा खराब। अरे तोहार दिमाग खराब हो, हमार का करे खराब हो? सुबेरे सुबेरे दिमाग हमार एकदम खराब होइ गया अच्छा, बाटे। चरचरा ना करा फालतू भाई, सुबेरे सुबेरे। तू हमरे तेजी आवाज में बात करबे हमसे? अरे तो का भा बोल दीन तो? चल के गोबर काढ़े, ओको बता देत ही। गोबर? हाँ। अरे यहाँ देखत या इसने बे ठेले आ लाग गा है। अबे उठाओ डंडा, तोके तोड़ देब, ये जान ले हा। हम तो कहब ज्यादा ना तोड़ू, थोड़ से तोड़ू बस। दिमाग ता खराब होइ गया बा कि हमार? अरे कम से कम बैठे बैठे खाए ला तो होइ गया बे। एकदम दिमाग हमार माठा कइ देत है, तू इहो जान ला। अरे माठा, माठा हियाँ आँखी में रगड़े के नाहीं ना, का जानी कहाँ से तो दिमाग माठा बन जात है। तू चुप मार के चला, हम सारा काम कर लीन ही, माज सहित लीन ही आज हम, बर्तनो धो लीन ही। अच्छा। और गोबर काढ़े के बा, हम मेहंदी लगाई नहीं, छूट जात है। हम लगाए। ता जरूरी ना बा, हमार देखत बाटे हम। चला, ओकर गोबर काढ़ा। तोहरी अस मेहरारू जेकरे रहइ ना, मन से धुसार निपुरिन जाए। होत सुबेरे किचिर किचिर करे लगिहैं। अब चली हम गोबर भरी, दिमाग खराब है। एक जगह से उठा, एक जगह चला जा, पहुड़ा तबौ गति रहत है। इस तरह मेहरारू के एकाध दिन उठाउब डंडा, लागई तोड़ब हम खुदे, होइ जइहें मनई। एका भर तो देत ही, लय ओनही के जाए के पड़े, जुगाड़ लगावे के पड़े कुछ। कहाँ गऊ? सुनत यहाँ? ए, तो पता नहीं का करे लगी हैं, दिमाग खराब करत ही। का भा? कुछ नहीं। कितना भी ना बुलाया फिर? असल में हमरे यहाँ ही लाग गा है ना, खटी बस गिराऊ, एका लइ न जाए पाउब हम। लइ ना जाए पाउब बे? ना, एका तुहिन लइ जा। चला ठीक बा, तो पहुँचा देत ही, मगर अब अंदे याद रखे रहे, हम गोबर ढोब ना। पहुँचा देत या, लेकिन पाथा बोथा ना बता देत ही, ना हुआ कहाँ पत्थर पड़े। अरे राम रे, उठ बाबा। अच्छा रहा दा। लइ जा। पहुँचा देत ही, मगर आज के बाद याद रखे रहा ई बात। हाँ, लइ जा, लइ जा, याद रखे हम बिल्कुल। मगर अबे हम गाँव के बाहरे कबो गए ना ही, रास्ता चला दिखाए दे हमका। चला फिर। अब सही काम लहा बा। का भौजी, ई का ले जाती है? का बताई का ले जात ही? का भौजी, काहे गुस्सात क्या है? वैसे तो सबको सहूरे बाटे, गुस्साई ना, पूछे के चाहिए रास्ता में का लइ जाते का नहीं। अब लइ जाती है, हम आज पहली बार देखत ही तू काम करती है ना, उहै। आज ना गोबर उठाए हैं। का दिमाग खराब बा? का हमार दिमाग खराब बा, बताती है। जौन भरे आ सही आ, दिखा देत ही, गोबर आ, देख ले जा, सब केहू देख ले, गोबर ढोवती है। सबका बताओ जरूरी बा? हैं? अरे सब हमहू जानत हन, हम कहे तुहू जनवा दी, कमवा करत हूँ। ता दिमाग एकदम होइ गया बा खराब। सही है भौजी, कमवा करियो तो वजन में तनी कम होइ जाए। हाँ, हाँ, सही कहा तू। तू वजन पे जाबे हमरे? भौजी, जब देखे वैसे बतावत है। ता दिमाग खराब होइ गया बाटा। अरे फालतू चरचराए के ना चाहे, उ बतावा मच्छर एस खुदई है बेचारा, आ तू फूंक देबू तो उड़ जाए। सही है ये का? नाही, अबे तो आई है, तनिक यह है डैमेज। का भा हो? अरे भाई, पहुड़ा रहे, लग जाए पिछवारे खटिए पलट दिही। का भौजी, ऐसे कर दिया भैया साथे? अब उनके वैसे सहूरे बा, उहे के नतीजा आज हमका भोगे के पड़त बा। का भोगे के पड़त बाटे? ये गोबरो लइ जाते, फेंक देते, मगर आज तो टोक दे, आज के बाद टोके ना बता देते, और कबो के उसका दिन लाग गया। ठीक है, ठीक है भौजी, ना कहबे। जा भाई वाह। चले रहा ऐसे। या अपन मशीन। हाँ। वो आ खेत जा, हम फेंके हो, तब तक हम बतला ली। ये बतलाबे करे, ठीक बा? अरे जा तू। हरे राम। का बाबू? कुछ ना यार भाईवा, मेहररुआ हमार होई लागत सुबेरवा ना, तो इहो के जैसे चरचराहट उत्पन्न होत है। अच्छा। तो यार रही चरचरा, तो हम यार गुस्सा में चला गए, जौन आटे खटिया सोई गए पिछुआरे, हमका ठेल दी, हमरे लाग ओग नाई ना। हैं। और आज हम ना इनसे गोबर बढ़िया से फेंकवाए हैं। अच्छा, आज एक मतलब तू ड्यूटी से मतलब छुट्टी ले लिया? बिल्कुल यार, एकदम। हाँ, नहीं रोज तू बहावत रहा। तो यार देखा भाई, फालतू ना बोला करे, ठीक है, लेकिन यार पनिया यार बहुत नंबर एक के है ना। बात बतावा तू हमका, अब तोरे लाग बीक ना बा, तो हमसे जानबूझ के काम करवाया है? अरे लाग है तो लौंडा मसाज के इस तो सही होई गवा। हे मुलखा तू, तू के है, हैं? का मुँह ना छुपावत है ससुर के नाती? अब तोसे हामी भरवावत रहे ना, तू भरतो चला जात रहे, हैं? चला निकला हियाँ से। अरे यार, रुका यार, ए भाई, रुका। तोहसे बाद में मिलब हम। अरे यार, अबहीं तो फंसाइन देहा, बाद में का मिलबे? अब तोरे लाग बीग ना बा, तो हमसे जानबूझ के काम करवावत रहा है। देख। हाँ, का करबू? ना लाग, ना लाग, का कइ लेबू? ना लाग ना। अरे, रुकबू, लाग गवा अब की। दिमाग ना ज्यादा ना खराब करे, बता देत ही। दिमाग, दिमाग के रटा जिन करा करा, बता देत ही। दिमाग तोहरे पास आ एको पैसा का? और का, हमरे पास दिमाग बा, मगर जौने दिन तोरे साथे बियर उठे ना, उ दिन में खतम होइ गया। हाँ, खतम होइ गया। ज्यादा बोला ना करा करा, बता देत ही। बेरनी खेत में पानी एको ना बाटे। अब तो का करी? मशीन चलाओ, पानी ओवन भरा, नहीं सुखा जाए सारा धान। असल में ना, थोड़ा शंका है, चलत ना है मशीनिया ढंग से, चेक करे के पड़े, बिजली है कि ना है। जा चेक करके मशीन चालू करा, देखत बाटे धान सारा लौक जात बाटे। चलावत ही। अने बगलिया आबू। का भा? अरे बतावत ही का भवा। मशीनिया काहे ना चालू करे? अरे चलावत ही, चरचरा लगभग चरचरातिन रहत हूँ। तारे लटक गा है, वो करंट कौने में आवता है, कौने में नहीं, पता नहीं। ए, एक काम करा। का भा? एनहन दुइनो में से एक ठी तरवा छुआ। का भा? कुछ ना, एका मतलब करंट एहमा आवत। का दिमाग खराब बा? का दिमाग खराब है, बतावत यह। हमका तू मारे के रखे बाटे? मारे ओरे हम नाहीं रखे। सुना पहले, मुँह लवा। मजा आए? ई कवन सहूरत है? हमका तू मारे रखत रहा, तो का करी हम? अरे भैया, तेरा सुबेरे सुबेरे कहूँ हम फेलत टंकी में। अब तो नींदो खुल जाए, जौन मतुआ रहत है ना सुबेरे सुबेरे तो। नींद के बात छोड़ा भाई, ज्यादा दिमाग खराब है, ऐसे भेज दे, बता देते ही। हरदम हमरे लड़े से ना रहा कर, सहियो जान ला। हिया हम बिजली बनावे आए, हमका टंकी में ठेले बैठी बाटू। का वैसे सहूरे बाटे? अबे हमरे करंट लग जात, हाथ भीज रहा तो का होत? कैसे लाग जात? चेकत करावत रहे, कौने में आवत है, कौने में ना। टेस्टर ना ली रहे, तुहिन पता कइके बताइ दिहू। तो दिमाग खराब बा, अरे करंट वाला पकड़ ले, ओइतन तो कहीं के रहिन जाए फिर। अरे हम केथा बिना रहे, तरवा फेंक देई तो हमू। तोरे कैसे फेंक दे दे, जब ओका हम पकड़े ली, का भरोसा ना बा एक पैसा का, तो बोर देते ही टंकी में हमका जियत होइत तो हम। बोर न दे तो वहीं हम निपुरिन जात, समझ में आ जात। करा जौन मन का, जैसे मन कहा है। आ का अरे बा? करवावा ना, छुए छुए भाई हम जान डराई के हम कहे करंट उतना ही मारता है। हाँ, अपने जीव बहुत डराने, हमार जीव जीव ना होए ना। करा चाहे जैसे मन का, बेरेनी में पानी भर के आया, नहीं तो आज खाना देम ना हम। खाना ना देहु, लेकिन वो बताई जौन रसगुल्लो ला रहे ना बुढ़ऊ हमरे उहे धरे यहाँ, उहे दे दू बस। ओका हम सुबेरे खा के पानी पीत है, तोका तो हम देखो ना देबो का। अब ना सींचब, चला बताई, चाहे चले मशीन, चाहे ना। नमस्ते भैया, अरे आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए, और भैया अरे जे नए होइए चैनल पर, चैनलवा सब्सक्राइब कर लेइए और नोटिफिकेशन ऑन कर देइए, ताकि जौन वीडियो हम बनाई आप तक बहुत जल्दी से पहुँचे, मतलब सबसे पहले पहुँचे। तो भैया अरे ऐसे रहा ना, सुबेरे सुबेरे उठे है, थोड़ा कहीं जाए क्या है, तो वीडियो बस जल्दी जल्दी में बना ली, नहीं अगर मस्त लाग हो तो ठीक है भैया अरे, नहीं तो क्षमा चाहत ही। एह बरे कि जौन कुछ रहन प्रयास करे आप सबके सामने दिखावे बिना। अगर अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, चैनल सब कुछ कर डली हैं भैया। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।